का हो? अच्छा, जब हमहीं फोन लगाई तब फोन उठी, और उधर से तू फोन नहीं लगा सकता? आय, काहे बिदा? का हमसे बात करे के मन ना करेला का तोहार? जब देखा तब वही से बात करेला, वही के साथे तोहार जिंदगी बीती, हमरे साथे ना बीती ना। अगर ऐसा ही दिमाग खराब करबा ना, तो एका गुस्सा लागे तोहे छोड़ू देबे हम। और हाँ, आम बट के मिलल बाटे एक तसला, चलत हई बनाइब अचार और चाटब। तोहे से तो एकदम, तू तो दूसरे के चाटत हया, हमरी के यहाँ चटावे भरे के तोहे समइया नाई बाटे ने। रखत हउआ? अच्छा, हाँ, जा वही सिमवा के यहाँ बतियाया, हमसे जिन बतियाया। हमसे बतियेबा तोरे मोबाइल के रिचार्ज खतम होइ जाए, न? और हमसे बतियेबा तोहार पैसा जम होइ जाए। तोहसे तो हम एकदम खिसियाई गल बाटी, गुस्सा लागी ना, एक आध दिन तोहे तलाकौ दे देबे। चला ठीक बाटे, जा। अबे! भैया। अबे! हाँ। अबे! हमसे ना बतियेतन। अबे! ना। अबे! अबे! तू हमसे बतियेबा? अबे! हाँ। तब नंबरवा लेला। अबे! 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 चला ठीक है, बाद में ले ले, है ना? और बतावा, कैसे हर चला है? अबे! अच्छा, नीक लागत ही? हाँ, वैसे भी तो हम सुंदर हइया आइला ना। अबे! अबे! ई का? केउ देखत त नाई बाटे? ई का गंदा गंदा इशारा करत हो? अबे! का? अबे! का दाबे चाहत है? अबे! ना समझ में आवत हमरे। यहीं से कट कर दे तनी ना। अब तू यहीं से कह दे ना। हमार दबाव के मन। हेलो, हेलो, हेलो। अबे! देखा देवर, हमार दबाव के मन नाई बाटे। केउ देखत त नाई बाटे? कहो तो के भेजत हो यहाँ? अबे! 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 चिथरू? अबे! ये भेजे हैं? अबे! अबे! अरे हम सुंदर हइला, ई त हमें पता बाटे, लेकिन तू काव गंदा गंदा इशारा करत हया? अबे! हमरे नाई समझ में आवता। अबे! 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 अच्छा। अबे! अबे! हे देखा, हुमचवावे के हमार मन नाई बाटे, ठीक है? और ज्यादा गंदा गंदा इशारा मत करा। अब है के देख लेई ना, त हमार तलाको हो जाई भतारे से। अबे! नहीं। अबे! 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 अच्छा, हाँ। अबे! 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 अच्छा, बड़का देह रही ना? अबे! चटाए रही का भौजी? अबे! हट के चल जाए, दिमाग मत खराब करिए हमार। अबे! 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 उ बहुरी मांगत, तोहा पता उ का मांगत हन? का मांगत? अरे हैया, अमवा चूसा के मांगत हन, आम मांगत हन, आम। तू समझ ना पावत हऊ। अबे! अबे! हाँ, हमसे मंगले रहना, हम देहले रहली है दू ठे। और उहे मालूम पकड़ पकड़ खूब चूसलन है। अरे त भगवती काटू, नहीं त साफ साफ बोले के चाही ना, आम चाही लेके बैठल त रहली है। आय, तू आवत है कटोरी दाबे के चक्कर में लाग है। अरे जब वो कहत रहे ऐसे ऐसे करत हन तो तोके पूछक चाही का चीज ना, तोके समझक चाही कि हाँ, आम लेके बैठल उ आम मांगत हन। अबे! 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 देखा हुआ गंदा गंदा इशारा करता। इशारा ना करता, उनकर कहा मतलब ऐसे पकड़ के ऐसे दबा के चूसा, चूसा बदे करत है। अच्छा। हाँ, तोहार दिमाग में हमेशा छिनरपना घुसल रहला। जब देखा तब तोहार इहे कुल करे के मन रहला। देखा, दिमाग जिन खराब करो, ढेर फालतू जिन बोलो। लड़का हउआ, तू का फालतू को बेचारा पे इल्जाम लगावत हऊ? हमरे घर जब जाना तब भौजी इशारा ऐसे ऐसे करिया, हम समझ ले का मांगत है। हाँ, एकर मतलब तू अपने घरे रोज बोला बोला दबवावे लू, ने? तोहार दिमाग कहाँ बहिनी? वो अब तोहे से दबवलू है, वो मंगला ने जैसे तू समझ ना पाउलू, उनकर कहा के मतलब ऐसे। अबे! हाँ? अबे! देख ला, वो चाटे बिना कहत हन। नहीं, वो हाँ? चाटे बिना ना, वो दबा के चटिया कहत हन। अबे, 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 अबे। हाँ। अबे, अबे। खटाई चटबा, खटाई। अबे। चटनी चटबा का? अबे। अच्छा, मतलब एके छील के। अबे। अबे। समझ गेली, मतलब एके छील के नमक मरचा डाल के पीस के चटबा। हाँ, तब दे दा बहिनी दू ठे। कहो हे, ऑनलाइन प्रेग्नेंट हुआ का? अब ऑनलाइन नहीं, गूगल से। अच्छा, गूगल से प्रेग्नेंट हुआ? मेहररुआ के संती नहीं। अब पैसा चाहे? हट के चल जा, ना मार के मुँह अब दाँत तोड़ दे तोहार। अब दे दे तू रानी मोरी। अरे, ई गुंगवा जब देखा तब पैसा माँगे बिदा हमेशा आवा ना। अब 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 देखा, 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 बिली में डाले कोशिश करत ह। नहीं। हाँ? अब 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 देख। अब अच्छा, सुई लिया खा। अब अब अंगूठी। अब अब ई का कहत का बोलत हवे गुंगवा से? हे दीदी। नल्ली, नल्ली हथवा में लगाई खाए बदे। कट कर। अरे, तो तू का बोलत है? Action. Hello, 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 hello. अब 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 देखत हो दीदी, कितना बड़ा छिनरा बाटे। तू तो कहत रहो बहुत निक बाटे, देखा थूक लगा के चाटे के चक्कर में लाग हुआ जा। हाँ यार, डाले के चक्कर में पड़ा। अच्छा, हाँ। थूक लगा के डाले के चक्कर में पड़ा। फिर से यार, कितना क्लिप हो जाए। चल। Hello, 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 hello. अब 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 देखत हऊ दीदी, कितना बड़ा छिनरा है। तू तो कहत बहुत निक बाटे ने, थूक लगा के डाले के चक्कर में लाग हुआ। ना तो रानी मोरे निक तो हइये हुआ। हाँ, तो जा डलवा ला। जा डलवा ले। हाँ। अच्छा, ई बताओ, तू समझ ना पालू कहत का है? तू समझी ना पावत हऊ एकदम। तो तू ही समझा दा ना, ना समझ पावत ही तो। उनकर कहे के मतलब है ना, जन फोफी खाए वाला ऐसे करके चाटा के कहत हन, कट के खाए बदे कहत हन। अच्छा। नलिया जो लंबी लंबी रहला, अंगुरिया में डाल के जो सब खाला। तोहे खियैले हवन का? अरे हम कुल खियौले ही तब हमें पता ह। तब त ही तोहे देहे होइहैं ना, चटाए होइहैं ना। अब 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 पैसा दे दा, पैसा दे दा, उहे पाँचों अंगुरिया में से डाल डाल के ऐसे कर कर के खइहैं। हाँ तो ठीक है, तोही दे दा ना। अरे हमरे के जालन तो हम देला, तोरे के आलन तू दा। ए देखा, हमरे पैसा ऐसा नाहीं बाटे, वैसे हमार भतार जौन है कि हमेशा झगड़ा करत रहत हमसे। भतार झगड़ा करत तो देवरो से तैसे भिड़ ला, देवरो के दे दे तैसे, भतार कमा हट के चल जा, भाई के देख लेई ना तो हमार इज्जत चल जाई। एक तमाचा मार देबे बहना, चल। जब देखा तभी छिनरात रहत है, दबाव चक्कर में लाग हुआ। अरे तू समझी ना पावत हो, कुछ माँगा था तो दबावत हो, तू ढेर दबाव वाली बन गइल हो। लगा था तोहार दबावला का? लहन इनका तो कुल उल्टा चलत बा, इनका दिमागवा उल्टा सब चलत हुआ। नाही न देबे। ना। चला हम दे, चला। चला, चला हम हट के चल जा रे, मारा बाहर आगे के दाँत फेंक देबे। अरे ये कुत्ता! चला हम दे दे, चला। चला हम दे दे। काटू नहीं का? हमरे घरे आए के। ले, ले। चला हम दे दे, ये मार मत खा, चला, चला हम दे दे, चला। कौन दे दे, हे देखा हे, हमरे घरे आए के जौन है कि हमही के मार के जात। आय मैया, लेकिन मार के एकदम मूछ गए दे बाटे हो बप्पा। अब चलते ही लगाए फोन का, आप चंदुआ छिनरा आए रहा, हमें मार के गल। बतावा, घरे दुआरे कुल खोजत बाई, यहाँ वहाँ देखत बाई, कत्तो देखात ही नहीं बा। पता नहीं हरामजादी कहाँ चल जाला ई, हैं? बतावा, हैं? कहू जने से पूछी ना कि हे भैया, तई हमरे मेहररुआ के देखला है? केहू कहा था भैया, तोरे मेहररुआ के लेके बैठल है, हैं? बतावा, घर देखे, दुआरे देखे, यहाँ वहाँ, खेते खरियाने, कत्तो नहीं। बतावा, कहाँ चल जाला ई? एकर कौनो ठेकान नहीं चलत। बैठा। का रे, कहाँ से तैं गुंगवा के लेके टहरत है? गुंगवा के लेके टहरत है? का गुंगवा लेके टहरत है ला? लेके आई तोहार हथखा ना मार के मुँह फोड़ देब हम। केथा में तो मुँह फोड़ देब। ई मारे, ई बताओ, हम आल है कामे धंधा से, हम खोजत है तोके, त कहाँ है टहरत? तू हमा खोजत रहला ना? हाँ। तोरे पहले 5 रुपया है? 5 रुपया? हाँ। केथा बदे? दे देता ना, हाई बेचारा नल्ली खाई। मालूम है, ऐसे, ऐसे, ऐसे करथन, इशारा करथन, गलन। तै गूंग बहेतर लेके टहरत है। हाँ। हमसे 5 रुपया मांगत है। हैं? तहीं बहुत ज्यादा मयावदार ही, तहीं दे ना। तू ना देबा त हम देबा करब। तोरे जर जला कमाई में 5 रुपया ना अटत तै दे ना, तहीं दे ना। हम देबा करब, बहुत कुछ देबा। पता नहीं का ओके गुंगवा के अंदर तोर के देखात बा कि लेके चाटत ही ओके गुंगवा तोहरे अंदर ना, तो गुंगवा के अंदर हो, ई सोच ले है। अच्छा। और का तोरे अंदर हो का? तू तो एकदम चुचुक के छोहाड़ा हो गेला, तू तो एकदम खत्म हो चुकल है। अच्छा। तोरे हो कौन चीज? चला ठीक हो। तो हमेशा से कर रहला। ले जो दिया। देबे करब। तो अगर तू ई बताओ पहिले, तोहरे इतना तकलीफ है, तोके इतना भरोसा ना गूंगे बहिरे के तू जौना मर्जी तौना कहीं ना बता। अरे उ लड़का अरे हो। लड़का हो। और का? हाँ। अब, अब, ले देख, उहे का का बतावत हो। तोहार सोच गलत है, उनका सोच गलत हो? हैं? तब का करत है? केहू देखी त का कही, ऐसे ऐसे करत हो? हैं? अरे ए भगवान, उ मालूम है का कहत है? मतलब कि नलिया ऐसे अंगुरिया में पहिर के सब ना खाला। हाँ। उहा अब वही मांगत है। ई दूध पियत हो, अंगुरी में पहिर के ऐसे ऐसे खाई? जब बुद्धि रहत तब काहे? जब बुद्धि? अब का कहत हो? कहत हो ऐसे डाल के और दोनों दबाए देब। अरे नहीं। तब का कहत हो? उ ना, जब पतरकी रंजनवा ना हा, हाँ। सुटकहिया, उ आम लेके बैठल रहला। अच्छा। तो उहा आमवा पकल पकल ले ले रहला। तो उहा मांगत रहन कि दे भौजी, ऐसे मंगला ना तो ना देले, कहना का? तू ना समझती, तो कहलन दे ऐसे दबा के खाब, चूसब, चूसब दे आम। अच्छा, आम चूसा। हम सोचे कि भगवान ऐसे ऐसे करत हो, का दाबी। तोहार ज्यादा दिमगवा देखा दे चलत है। अरे, ई गूंग बहेतर के संगे हम ना रहल है, ना जानी, अब तैं लेके टहरत ही, तहीं समझ पाइबी। हमसे आवन आम मांगन, वहू समझ जाइला, चूसब दे कहना, वो समझ जाइला, जो भी मंगे तो उनको समझ जाइला। एक दिन से चाय बनौले रहली, अइलन गिलास लेके चाय दे दे, और तार बहिनिया रहल, लगना ऐसे, ऐसे, ऐसे करा कि मतलब ना समझ पौलिन, और उठ के भगलिन को। तब हम कहली कि पाव रोटी मांगत हयन। ई तब हम समझ पौनी तार बहिन। अच्छा। ताल उनका ना दिमगवा एकदम घुटने में हुआ। तोहार दिमगवा सही हो तो देनावा 10 रुपया जाए वहीं पहिर के ऐसे ऐसे करें। उ तो हम देबा करब, तोहके मारे इतना कौन तकलीफ हुआ? काहे ना तकलीफ हो? नहीं, तोके ढेर हम तकलीफ तोके है। यहाँ वहाँ पूछत है, जांचत है, और तै गूंग लेके टहरत है। हमार मर्जी, चाहे गूंग लेके टहरी, चाहे जौन चीज, जब तोहरे शक्ति है ना, तब हम जे के मर्जी तोके लेके टहरी। चला हो, चला हम अब बक्सा में से निकाल के पैसा दे, चला। हाँ, बक्सा में रख ले इतना, हाँ। इतना रख ले। हाँ। मतलब समझत ना है इनकर कि कहा था ऐसा डाल के खड़ा कर दे। हाँ। तोहार दिमाग कहाँ है? अच्छा। खम्मा के लेके पियब। बड़का ठंडा। धइले है 500, 600 खम्मा उ। अरे कवन दारू का बात होत है ना? ठंडा, ठंडा। अच्छा। माजा। तो देना 100 ठो रुपया। हाँ, तो देबा, तू ना देबा तो देबा का? चला, चला हम दे। जो, जो देना। कम ना और है। सुन, एक चीज बताए दे। का? तो वही गुंगवा के लेके रहो। अब तोरा ना है ना? हाँ। अब तोरा, तू खत्म हो चुका ना, गुंगवा के लेके रहो। ठीक है ना? हाँ। बतावा, यहाँ जौन हो आजकल सही मनई केहू पूछता है ना हो, ई गूंग बहेतर लेके टहरत हो, हरामजादी। चली तई।